बहुत पिरात बा, चकरात बा। इहे हुए बुढ़ापा, गजब होइ गवा, का बताई। अब एक एक परक भूख भारू भय बा, का कही। ई दिन भर पर्र पर्र चिल्लाई थे, केउ सुनती नाहीं। का हुआ, हमार छोटका पतोह तनका हई जौन ठीक ठाक ही है, जो कही तो बेचारा वही सुनत ही। बड़को तो पता नहीं केथो भगवान घमंड दिए हैं इतना कि पूछो ना हाल। अब हिम्मत नाई होत बा कि कुल्ला फराकत जाई के आई, तनका भर दतुन कुल्ला करी। अब तनका, अरे राम, हफर हफर जरा। एक कुल्ला चाय वाय पी तनका भर, देहिया में जांगर आवे। 2 दिन से आज पेट झरत बा, बड़ा हालत खराब होइ गई। हाँ, कह दी पातर का तनका मूंग के खिचड़ी उचड़ी बनावे पतोहिए। जो कोनो सुने तो दादा, गजब गति भवा, का कही बुढ़ापा में। सोचे रहन दो ठो लड़के हैं, दो ठो पतोह आई हैं नीक नीक, तो का बनइहैं खवइहैं, सुकून से बुढ़ापा कटे, लेकिन नहीं दादा, जौन करमो लेके आए वो तो भोगा। गण गणपतये नमो नमः। श्री सिद्धि विनायक नमो नमः। अष्ट विनायक नमो नमः। गणपति बाप्पा मोरया। बहिनी हो, तनिका भर हम्मा वहाँ तक पहुँचा देतू, कान जैसे हमार देहिया बहुत चकरात बा। का बूढ़ा, तू तो और पर्र पर्र सबेरे से किहे बाटू। अभी बताओ ई कि और कोनो काम नाहीं बा हम्मे? हैं? सबेरे मने पूजा पाठ करी, सबेरे सबेरे तू तो और शुरू होइ जात हो। ये दुआरे से निकरब अपार भय बा एकदम सही राम का मर्जी। सबेरे नहाए धोए के पूजा पाठ करी कि अब एन्ने चली हम लैट्रिन पहुँचावे। ए बच्चा, का करी, आज हिम्मतिया नाई होत बा। छोटकी दुलहिन देखाती नाई बाटी, का जनी कहाँ है। तू देखाई परी, कह दियन बच्चा वंदन के टेकाए के हमें पहुँचाई देती। चुपचाप हमार दिमाग ना खराब करो और चुपचाप रहो। हम जात बाटी पूजा पाठ करे। हम यहाँ पूजा में ना करब, हम जात बाटी बाहर। जब देखो तब दिमाग चाटे रहत ही। आई कबो आई कह दियो, कबो आऊ कह दियो, कबो आई कह दियो, कबो आऊ कह दियो। और कोनो काम नाई बहन है। जब देखो तब चाय चाय करत रहत ही। जानत ही मैं पंडित जी कहे हैं, "केतना पूजा करो, केतना उ करो, हमरे बाल बच्चा नाई बा।" और तौने पर इनके बूढ़ा के जौन बा ना, हरदम फरमाइश लाग रहत है। बताओ ले हाल गजब जिज्जी कहती बाटी, तनिको भर नाई सोचत ही। बूढ़ पुरनिया केस कही जात है, जस डांट ली ही, तनिको भर नाई सोचत ही। बताओ ये बुढ़िया कैसे मना करी है? यह अवस्था कुछ दिन में नहु कही, लेकिन इनका दिमाग खराब भय बा। अम्मा, तू का करे कुछ उनसे कहा जात ही, जब जानत ही वो कुछ नाई करी हैं। वह आज कहूँ, जब वो शुरुए से तोरे साथे ऐसे किहे बाटी, तो उन्हें का करे कुछ कहा थी? हमें ना एक गोर पौती, हमें बलाई लिए होती। अरे दुलहिन, तू देखा नाई परी, तू है ये तो रहन, लेकिन हम कहन बेचारी वही केतना परेशान करी, वो देखा परी, हम कहन अम्मा वहाँ तक पहुँचाए दे। बहनी जवन घुरुक के हमें चली गई कि का बताई हम। जाए दे अम्मा, चला, चला हम तुहें चायो होइ गया बा, जाला दतुन तुन करवाई दी दतुन कुल्ला, चाय पानी पियो, बिस्कुट टोस्ट खाई लो दुइ ठो, तनिका दवाई वाई खाओ, अब आराम करो, परेशान ना हो। बच्चा बड़ी कमजोरी लागत बा, का कही समझ में ना आवत बा। तनिका फल फ्रूट सोचत है मंगवाई दे, छोटकनू बजइहे ऑफिसिया, जवनी से फल फ्रूट कुछ मंगवाई दे। ठीक बा अम्मा, मंगवाई लिहू, कह देब नहीं, हम ही कह देब ले आई हैं, ओकर कौन बात बा। नहीं बच्चा, छोटकनू तो हमारे पैसे वैसे करती, ऐसे परेशान रहत हैं, पूरा घर का खर्चा सब कुछ नहीं। जे कितना नहीं हमार बेटवा बड़कनू जो बा, जइहे उनका नौकरियो बड़ी बा तनिका, वो ले आई हैं, उन्हीं से कह दवाई लेंगे ये हमार, तनिका फल फ्रूट ले आई हैं। जा अम्मा, तू अपना करती कौनो चीज तोहार मना कहे, कौन चीज करे, तो ओका करती संकोच ना करा करा, सोचा ना करा। तोहार दुइ दुइ बेटवे कमात हैं। भल भय, तनिका छोटकन थोड़े कमात हैं, तो का होइगा? तुम्हें भरे बहुत कमात हैं। का हो अम्मा, काहे चुप्पे चाप बैठी हो? सब ठीक बा? अरे बेटवा, कियो हमार बच्चा, भैया तनिका जात है हमार दवाइया लिया तो खतम होइ गवा, और तनिका कुछ फल फ्रूट सब कहत है बादाम भिगाए के खाओ तो तनिका ताकत मिली, तो थोड़ा बादाम ले आयो, खजूर ले आओ, फल फ्रूट तनिका अनार उनार ले आओ बच्चा हमार। तबीयतिया बहुत ठीक ना लागत बा, तनिका कमजोरी लागत बा। ई बुढ़िया मरी नाई जाती, देख लीस, देख लीस, देख लीस, हमरे मर्दे के की जात बाटिन। ठीक बा अम्मा, ले आई। ले आयो हमार बच्चा, तबीयतिया बहुत ठीक नाई बा, का करी। तोहार दिमाग खराब बा का, कहत बाटियो? हम जानत रहन वहरियन का होते बूढ़ा जरूर कुछ अकिल लगइहैं। छोटकनू से मंगौती नहीं, छोटकनू के इतना रुपया कमात है, हमरे लोग ऐसे इतना खर्चा में लड़किया परिका कर दवाई करवाई और पूजा पाठ में लागत बा, इतना हर चीज खर्चा लागत बा। एन्हे करती हमरे इतना रुपया अधिकार धरा बा, कुछ नहीं लाओ भाई, एक पैसा के चीज ना लाओ। हम जौन कहत बाटी तौन हम करती ले आए, चाट ले आए, पकौड़ी ले आए, फुलकी हम बहुत मन हमार कहत बा। के जाने भगवान कुछ लागत बा नया चीज हमरे जीवन में लइबे हुए। और हाँ, हऊ जौन मिलत है नाई का चटवा बड़का, दुई प्लेट तनिका वका लिहे आयो और जिलेबी लिहे आयो, चुपचाप ले आयो। और बाकी कुल चीज कह दियो भुलाई गए, कुछ ना कुछ बहाना मार दियो। अरे मलकिन, काव कहत बाटी भला? अम्मा से कैसे बहाना मार दे भला, बताओ? तबीयत ठीक नाई बा, कहत ही दवाई ले आओ, ले आओ। हम जितना कहत बाटी उतने सुनो, फालतू अकिल न लगायो आप। जितना कहत बाटी उतने सुनो, फालतू अपन दिमाग न चलाया करो। ये तुरंत के अकिल लाग रहा था, हमें देखत ही पूजा पाठ कर, तुरंत सुलग जात ही। वही छोटको, वही छोटको, वही छोटको, तो छोटको का नहीं कमात है, उन्हीं लेके आई हैं, तो परेशान ना हो फालतू बिना मतलब का। हमरे बाल बच्चा ऐसे नहीं बा, हम ऐसे परेशान बाटी। और ऊपर से इनके फरमाइश पे फरमाइश, फरमाइश पे फरमाइश हरदम लाग रहत है। एक दिन न लेके आया, कुछ न लेके आया। ठीक बा, ठीक बा, कौनो बहाना मार दियो। अरे भाई, तू रिसी ना परा, तू तो हमार जान हऊ, जान। चला भाई, चला। अम्मा, चिट्टू के पापा जात बाटिन बाजारे, कुछ मंगाउक बा तो बताई दियो। कहत रहे सबेरा तोहर कुछ खाए के मन कहत बा, जौन जौन खाए के हो तौन मंगाई दियो। और ला परचवा दवाइयो मंगाई दे। अरे दुलहिन, हम कहि दिहन, बड़कनू से हम कहि दिहन, वो ले आई हैं। फलो फ्रूट कह दिया है, और वो कह दिहन के बादाम वादाम, खजूर उजूर ले आई हैं, हम कहती दवाइयो परचो दिए है, भैया ले आई हैं। तू परेशान ना हो दुलहिन, हमार छोटकनू कैसे कमाई कम बा, घर के खर्चा, बड़की नागिन मिली बा, वो 1 रुपया खर्चे नहीं करे दियत, बस वो अपने लड़का हो दवाई, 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 दवाई मन के सारा कमाई बर्बाद कर दी बा। न घर में 10 रुपया उन्हें खर्च करे दिए। अब बस दिन भर खाए खाए मोटानी बा ड्रमियस, ढेकुलियस। और ओकरे कम से कम कुछ तो खर्चवा हमरे ऊपर जौन रहे तौन तो वह करे, वो ना करे। कुल तोरे लोग ठेका लिए है जो तू ही हरदम घर के काम करो। हमार बड़का छोटकनू ही कुल घर के हिरची मिर्ची, तोरे बापे के दवाई, मने सारा चीज अपने बापे का पूरा जिम्मेदारी संभाले रहा थी, तो कम से कम कुछ तो ये संभाले बड़कनू। ऐसे मोटकी जौन बा ढेकुरिया का जनी का, जैसे हम देखेन कि कहेन बाहर गइन भैया तनिका वही वर, मने वही वर का हम देखते रहन, आई का जनी का फुसुर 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 करत रही, हम सुनेन नाई तो रही, लेकिन का जनी का कहत रही, कहा चाहे घास आ जाए, का कही। मारे हैं घर फूंक देती तू है, अस बा देवरान पाई तो चलत बा जान लियो, का बताई। बड़ा कुछ कह नाई सकित, बड़ा मन उनसे खिन्ना रहत है। बाल बच्चा है, बाल बच्चा करत रहत ही, ये थोरो घर में पाप करे, बाल बच्चा होइ जइहैं। का भौजी, का तू डांटत रही बड़की भौजी भला, हैं? हमार दिमाग बहुत खराब बा, जैसे हम कॉलेज से आए सुनत बाटी, बड़ बड़, बड़ बड़, बड़ बड़, बड़ बड़ लगाए बाटी। हमार दिमाग यही नाते हमार मन कहत है ना कि वरना अच्छे से सुनाई दे, लेकिन तू बोले नाई देती हमें। जब देखो तो तुम्हें डांटत रहती, हमें लोग के तो कहे हिम्मत नाई बा। हम तो जीभिया उनका खींच ली, बहुत ज्यादा बोलत रहत ही वो। पटर, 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 पटर। जाए दे, ये बच्ची बोले दे, जेठान में बोले दे, उनका वह आदत ही बा, का करी हम, बोले दियो, कोनो बात नहीं। इतना जवाब सवाल किहे घर में कला करकच के कोनो फायदा नहीं बा। वैसे परेशान रहत ही। तो परेशान रहत ही तो केहू जिए नहीं देई है। केहू के कर्म हो, उनके कर्म हो खुद के। जो हमार महतारी बा, ओका ना छुए, बापे के हमरे को ना छुए, ना घर के कोनो काम करे, दिन भर घंटी बजावत रहती, पूजा करिए, ओकर बाद मंदिर और डॉक्टर। थोड़ा जब कर्मो तो अपन कुछ होए के चाही, ऐसे थोड़ा बाल बच्चा हो जाए। यही नाते उनके बाल बच्चे नहीं, उनके खुद का कर्म बा। बच्ची रहा, जेतना गुस्सी नाहीं परे के चाही, नाहीं तो बिटिया बेटा रहो तो नाहीं कुछ बोले के चाही। ये कहिए कि छोटकी भौजी करती अपने ई कहा थी, ऊ कहा थी। अरे तू मदद कई देती हो हमार, किचन में साग सब्जी काट देती हो, आटा सान देती हो, बाकी हम इतना कई ली थे, करे चाहे ना करे, हम गोरबे नहीं करी, बड़ी बड़ काम नहीं करती, ना करे जाए। हे बच्ची, तू चिंता ना कर, परेशान ना हो, जा तू अपने पढ़ाई लिखाई ध्यान दो, घर का बवाल अपना ध्यान दो तू। भौजी, हमरे बहुत रिस लागत है, का जान लियो। बड़की भौजी का आदत हमें तनिको भर अच्छा नाहीं लागत। उनसे बोले के मन नाहीं कहत, बस एक ठो बोल देत है कबो कदा, मगर बोले के मन नाहीं कहत। तने गुमाने घमंडे में रहत ही अब हरदम। देखित नाहीं मेरे मतरी तकती तक नाहीं। हम हई ना, हम करत हई ना, काहे परेशान हो? हम तो करत हई ना तोरे मतरिया का, काहे तू परेशान हो? अरे चिंटुआ, ते काहे रोवत है? यहाँ, यहाँ, यहाँ बाबू हमार, काहे ते रोवत है चिंटू? बुआ, हम बड़की मम्मी मारी हैं। हम खात रही चाट और जिलेबी, हम मांग लियन, वही करती पानी पूरियो धरे रही। बड़के पापा उन्हें लाई दीन पन्नी में और खाती रही। हम कहन थोरे अम्मा दे दियो, तो कहती, हाँ, तार पापा कल लेके जावत ही, जा, जा, तार पापा लावत ही, जा अपने पापा से मंगाए खाओ। हम मारी एक थप्पड़। हम कहती, हम कही थे, पापा, हमें चॉकलेट ले आओ, तो पापा नाई लौतिन, कहतिन, भैया, पैसा नहीं बा, पैसा नहीं बा। बड़के पापा लाए रहन, बड़की मम्मी करती, अब वह मांगत रहन, वही करती, हमें इतना मारी है। बुआ, बड़ी मम्मी बहुत गंदी है, बहुत गंदी है बड़की मम्मी, उनसे बात नहीं करम। मोटकी भैंसिया के एकर दिमाग खराब है बा, बताए तद बड़ा हमार भतीज बा पीट के धई दीस वाला, एकरे पेटे में आग लाग रहा था। अरे वैसे भैयो तो बाटी जौन बाटी, वरना करती लाई दे दिन तक जब नान भरे के लइका के दिए, इनके लोग के शरम नाई लाग, कौन में दलिद्र हैं। एक ठो लइका करती झंखा थी, ए दूसरे लइका के देखे जरा थी, ऐसे माने तो इहो तो नहीं घर के लइका हुए। हो देखा कितनी हरामी, रुक जा बा, हम आज उनके आरती उतार लेब, आज उन्हें छुअरा बनाई हम। चल भैया चल, हब्बा बताई था हम, चलते। आज हम बड़की भौजी के एक करनी छोड़ब नाई, कुछ भी हो जाए आज। आज हम बिल्कुल नाई छोड़ब, और बड़के भैया तो और सुनाई अच्छे से, उनका दिमाग खराब हो गया है। और भैंसी अस बाटी खाए खाए, उन्हें कहती लाए लाए जिलेबी, समोसा और चाट पकौड़ी दिए खाई। एक बड़े लइके खाते कुछ नाई दे पाई, जहरे ऐसे इनके पेट में आग लाग बा दलिद्दरिनियों के। ए बच्ची दादा, करकच न करो दादा, हमन का बताई। चुप रहो भैया, चुप रहो दादा, जाए दो, बड़ी मम्मी हो तोहार, कुछ नाई कहे के चाही। नाई वो हमार बड़ी मम्मी नाई, वो बहुत गंदी मम्मी है, वो बड़ी मम्मी नाई, वो बहुत गंदी बाटी है। ए, मारत हूँ दुई थप्पड़े का जान लिहो, कैसे कहत बाटे, ना कहो भैया, ऐसे घर में इतना हरदम बिमरस भय रहा था, तोहरे लोगन और आए आए एक एक बात करते हो। ए बच्ची चुप रहो बहिनी, कुछ ना दादा, ना गजब बवाल हो जाई। जाए दो, जौन करती बाटी अपना या कहीं है, इतना बड़ा बाल जाति के हाथे धरत उनके लाज नाई लाग। तू चुप रहा बेटवा हमार, हम तुहे करती मंगाई देब। ऐसे कहा तू तो हमें करती कुछ मंगावती नाई, ऐसे कहा तू काली। अच्छा जा, जा तू खेला, जा, जा खेलो तो बताई थे हम, जा। ए भौजी, आज तो हमार रोको ना, आज तो हमार दिमाग एकदम देह ही मार जरत बा, का जान लिहू। आज हम इन्हें छोड़ब नाई। तो तेज हमरे गुस्सा लाग बा, का जान लिहू अम्मा, देखत बाटी बड़की भौजी के। अरे बच्चा, का कही, पाप एतना करती बाटी, तने लइका लइका में भभाती ही, मरती ही, जरती ही। जब से आई वे मोटासी मारिस घर नास कई दिहिस, नास काटी। मारिस फूंक तो दिहिस, बताओ तो बड़े बाल जती के मारत ओकरे हाथे में, पेटे में ओकरे ढीढ़ा में आग लाग बा। एतनी दलिद्दरिन बा, ओकर पेट ना होई के डरम भय बा, भरत नाई बा। आ वो काव कही अपने मऊगा बेटवा के। बच्ची हो, चुप रहो, करकच न करो भाई, कुछ न कहो, हमरे लड़का करती दादा, बवाल ना हो घर में, टूटी है सरपी है, उल्टा सीधा कहीं है, का फायदा बा ऐसे? अच्छा दादा, थोड़े खा, थोड़े पहिरा, सुकून से हमें ज्यादा ठीक लागत है, मगर का झगड़ा घर में ठीक नहीं लागत, करे दो उनका जौन करती बाटी। भौजी, तू कौने माटी के बनी बाटी, हमरे ये समझ में कम आवत बा। रुक जा, बड़के भैया से बिना बात किए आज छोड़ब ना, ये का जान दो, फालतू हमार दिमाग ना खराब करो। आज बड़के भैया तो, भैया तो लाइन है ना, भैया जाते ही मिलते ही, रुक जा। अरे बच्ची, ना बोल रही है, वो नास काटी एक आरती तो छोड़े ना ही, अब गरियाई, सरापा, कुल कुल गति करे दादा, ना बोलो से, उसे बोलत हमरे खुदे डर लागत है। एक बात एक सौ बात ही बोलत है दादा, रहाई दो, चुप होइ जाए, जाए दो, लड़का हो रोए ली, शांत होइए, कौनो बात नाई बा दादा, चुप रहो, लेकिन करकच न मचाओ। उ भैंसिया जब से आए बा, मारे बा, नाश कई दिहे बा हमार घर। ए भैया, हे बनवारी, हे हमार दवइया फला वाला कुछ लायो भैया? आव अम्मा, कर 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 किहे रहत ही, हमरे कहाँ पैसा बा? हम ऐसे दवाई में चूर रहित है मलकिन के अपने, और तुहाँ करती कहाँ से ले आइत, इतना रुपया हमरे अधिकार बा? तू सही अम्मा, एकदम हमार दिमाग खराब किहे रहत हू। तुहें जैसे पता ही नाहीं बा कि कितना हम दवाई में चूर बाटी, कितना कितना रुपया हर महीना हमरे दवाई लाग जात बा। पूजा पाठे में लड़के बच्चे हमरे ऐसे नाहीं बाटिन, और तू और छोटकनू से नाहीं कह पाई हो दवाई दर पर तहार ले आवा करें। ए हमार भैया, ठीक नाई लायो, कौनो बात नाई, त रिसिया काहे परत बाटे हो दादा? जानत बाटी तोरे मलकिन के दवाई में बहुत रुपया लागत बा। ए हमार भैया, तन रिसिया न पर हमार बच्चा। नाई लायो, कौनो बात नाई बा, का करती इतना हमें काहे बात ही सुनावत बाटे दादा? ना लाओ भैया हमार, कौनो बात नहीं, हमार आराम बा आज। हम कहूँ जावा करी, हमें पीछे बलावा कर ना करा, टोका ना करा। सुबह से ही हम जात रहित है, जात रहन पूजा करावे हम। जा हमार भैया, अब नाई कहब आज के बाद, तू चिंता ना करो हमार बच्चा। वाह रे जमाना वाह, केतना अंगुरी देखाए के हमार बेटवा आगे बबूला होई गइन है, ठू दवाई और फल फ्रूट कह दिया रहन, जरे जा पेट बताओ। वही अपने मोटकनी करती है, केतना रुपया फूकत बाटी अपने मेहरारू के ऊपर, पैदा कइके केतना मुश्किल से इन्हें पढ़ाए लिखाए के केथू लायक किहन है। अब आज इनके हाथ देखियो बहिनी, हाँ? देखत हियो, यस जमाना जरिया बा, माई करती केहू के रुपया नाई बा, हाँ? मेहरारू करती बड़ा रुपया बा, केतना रुपया ले जाला जे डॉक्टर के दयावत हुए, केतना के गल्ली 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 पूजा पाठ करावती हैं, गौझाई सोखाई कहाँ कहाँ नाई करावती हैं। घर के मनइन के फूटी आँखी से नाई देखत हैं, बूढ़ पुरनिया के ताका नाई चाहती हैं। एतना ये लोग पाप करत हैं न, कैसे कहत हैं। बाल बच्चा, अरे तोहरे बाल बच्चा नाई बा तो ओकर करती का हम खुश हई, हमहू दुखा बा, हमहू चाहत हई होई जाए। लेकिन एकर मतलब ई थोड़ो हो पूरा घरा के दुखन के तोपी दिया हो, खाली इनका मेहररुआ देखाती बा। लेकिन कौनो बात नहीं भैया, बाबू, बहन जी, आप लोग तो देखत है, ई जमाना में ऐसे जरत बा। आप लोग के घर में अगर ऐसन होत हो जेकरे घर में, ते हमें कमेंट में जरूर बतायो। हमार दो दिन भर बा देखत है, छोटका लड़के के हमरे कमाई थोर बा, कुल खर्चा, कुल जिम्मेदारी वही के ऊपर बा। हमार मना कहत है, हे भगवान, हम उठा लेतिन, हम चली जाई तो नीक रहा, कम से कम ओकरे सिर पर दोनों परानी के हम बोझ बाटी। बिटिया के बियाह वहार मन मूड़े एकदम जान लियो, बिटिया बड़ी भय बा। अब ये मन कहता का बियाह गौन कइके, लेकिन केकरे बदौलत भगवान, के करी? हाँ, बड़का बेटवा की हालत बा, जे अच्छा कमात बा ते ई मेर करत बा, जे थोर कमात बा घर के खर्चा में चूर बा। यह महंगाई में बिटिया के बियाह कैसे होई, समझ में ना आवत बा, इतना टेंशन हाथ लागत है, हार्ट अटैक हो जाई, आ हो जात मार मुराई जाई तो नीक रहा। का करी, बड़ी दुर्गति है, बड़ी दुर्दिन है, का करी, अपन कर्म कमाही लागे लेके आए बाटी, वह उतरत बा। हम अपने सास ससुर के भैया बाबू यस दुख नाय देहे रहन, जितना हमार औकात रही वसे ज्यादा किहे रहन। बाल बच्चा रहिन, सब थोरे कमात रहन, थोरे खात रहन, कैसो कैसो दिन काटत रहन, लेकिन ई मेर नाय करत, परिवार में सुख शांति तो रहा। ये हमार बड़की पतोह जब से आए बा, नारद बा, नारद बा बहिनी, नारद बा। अरे दादा, ई छतिया बड़ा दर्द होत बा। अरे दादा, आहा, बहुत दर्द बा। अरे राम, बहुत पिरात बा, क्या का भलाई। ए दुलहिन, दुलहिन हो, तनका एक गिलास पानी लौती बच्चा, बहुत दर्द होत बा छतिया पे ददाई। हाँ, हाँ, ससुरालियन तकलीफ होत बा दुलहिन। हाँ, हाँ, हाँ। देखत है, का जानी कहाँ गई हमार छोटका दुलहिन, काम में लपटिया ना, ये बड़की ऐसी ताकी से नहीं। कैसे से लेटी बाटी भला? उठ के बैठा, तनके चाय बनाए बाटी, तनके पी लेती अम्मा। अम्मा, अरे दादा, ई का भय अम्मा का भला? अम्मा एकदम चुपचाप हैं। अरे राम, ओ अम्मा का होइ गए दादा, अम्मा के तो ससो बंद होइ गई। ए बच्ची, ए, अरे सुनती है, जल्दी आओ तो दादा, ए बहिनी। अरे दादा, ई लागत बा अम्मा चली बसी। अम्मा, ए अम्मा। अरे भौजी, अम्मा बिल्कुल बोलत ही नाई बाटी, का जानी का होई गए अम्मा का, डॉक्टर का बुलाओ जल्दी। भौजी हमार बड़की बड़ा करकच के रही अम्मा का, हमरे जियरा के लागत बा अब अम्मा हमार है ही नाई रे दई। हमारे अम्मा, तू गजब छोड़ के अम्मा चली गई अम्मा। हे अम्मा हो, ई बड़की भौजी हमरे का कही भैया भौजी, सब जने हमरे अम्मा का दुखा इतना दीन, हमारे अम्मा चली गई। बच्ची, डॉक्टर को बुलाओ, जल्दी फोन करो डॉक्टर के, जल्दी जल्दी डॉक्टर के फोन करो बच्ची। हेलो, हाँ भैया, हाँ, डॉक्टर घोटर बोलते हैं। भैया जल्दी चला हमरे घर, हमार भैया जल्दी चला, हमरे अम्मा के तबीयत खराब होइ गई, एकदम बोलत नाई बाटी, कुछ होश नाई चलत बा। का कहत बाटे? अम्मा तोरे कोई दिक्कत? हाँ भैया जल्दी आओ, जल्दी आओ, हमरे अम्मा को बहुत दिक्कत होइ गई, जल्दी आओ भैया। मुझे बहुत दुख के साथ कहना पड़ रहा है कि अब माता जी नहीं रहीं। इनका हार्ट ब्लॉक हो गया था, इनको हार्ट अटैक आया है। भगवान इनकी आत्मा को शांति दें। अरे हमारे अम्मा, हमें छोड़ के चली गई तू। बड़का भैया भौजी मारिन हमरे अम्मा के इतना टेंशन में दे रही, उन्हें हार्ट अटैक हो गए। देखिए, आप लोग अपने आप को संभालिए।